चली चलो, खोआ सोआ चलाओ। यही जुनिया है। हो तो मने अब कवन जून आई दादा। तो जिज्जी चलो ललका जिज्जी का लइका, हम थोड़े काम है निपटाई लेबे तब पहुँचा। अबहिन तक ललका से बतुआती रही तब नाई काम रहा, अब जब घर मा काम परा तो अब जाती हो तू आपन काम निपटावे। हो तो जिज्जी है खाली दुई जोक बतुआवा गई हो, नाई कि एक आध घंटा से बैठी है। अबहिन है आवा गा, पूछ लियो। नाई हो ललका जिज्जी? हाँ जिज्जी सही, अबहिन है आवा गई। अरे चलो हम कुल का हिसाब नाई ली थे, कब आयो है कब नाई। बहिनी हो जनते हो सब, चलो लपटिया अपटिया करा लो दादा, नंदी वंदी नाई किनारे लगी हैं। उनके लोग के तो खाली फैशन है। उनके लोग यह चाहली बना बनावा मिल जाए गप ली, और जब बना के धई दिया जाए तब देखो कसु ठाल ठाल ढुआ ढुआ खइहैं। अरे त्योहारवे में तो बहार आवत है उनके लोग का, थोड़े का चोरवाई दिया जाए और का करा जाए, अपन खावा जाए जब मन कही। हाँ जिज्जी सही कहो, बनावे के बाद ही कहूँ डब्बा सब्बा में थोड़े लुकवा दिया जाए नहीं। हाँ और का, बउरही नाई बने खा ससुरे मा। जिज्जी कोइली तो दावा पसारी के लैली, उ तो अपन दबाई ही घरा भरे। का करे कोइली का दावा पसार के लिया जाए, हम लोग चोरी धइले बा, ना कोनो बवाल होई ना कुछ। हाँ तो जिज्जी है तीन जनी जाने रहो, भेद ना फूटे पाई। ए दादा, ये नहीं कहा वाली हुआ जिज्जी, ये नहीं जो भेद ना खोल दे केहू से, तो और के खोली? अरे ललका जिज्जी बौरानी है, कहाँ चोरी चोरौधा धइले जाई, खावा जाई, और चली तो सबसे कहे। हमें हमारा कहना जिज्जी कि है तीन जनी है, भेद ना फूटे पाई और का। अरे रहे दे रे, कयू दाई हमन चोरी करा गए घर ही में खाए पिए वाले चीज ही का, और तीने मिली जान के रह जावा जात रहा, कब्बो भेद नाई फूटत रहा। है तो जिज्जी तो अब किए का करे फूटे पाई, वह तो हम कही थे जिज्जी से। अच्छा दादा चलो सफाई ना दियो, कही थे जिज्जी से। चलो बहिनी चलो उठो हो, आओ हाली, बड़ा सरठिया चीजी कुल होत है, ओवा खोवा चलाओ जब। घंटा भर तो लागी कराही खुरचत चलावत हो का। हाँ जी। या से आई जा बलमुआ। बड़की भौजी तुहू कोइली होई गई करे लागू। हेरिया गाड़िया से आई जा बलमुआ, खेले खे तोहरे साथ होली। अरे जिज्जी देखे वैसे गौते ना रह जाता है, हमारिया दूधवे उबली जाए, अचिया कम कइ दियो। मीडियम मा करे है, कम तो है। हमरे ऊपर तो जैसे घरा के मेहररुअन के तनिको विश्वास ही नाई है। दूधे का कराही मा पौना हलाए ठाड़ी है, मने बहाए पाई भला। ए भौजी लोग, कोइली देखा थी। देखी तो हइया है, हमरे रहते कहूँ बहाए नाई पाई, हम थाम लेबे। हाँ, कोइली देखे तनिक भरे हर वार दिमाग ना लगाए, नहीं बही जाई। एक तो सिखावे लागत हूँ सबई, तो पूरा देहिया सुलुग जात है। हर घड़ी गुने सिखैबू, फुहरिये जाने लू और का। ले आओ, ले, अब सुनो, तनिक भर के सिखाए दे तो फुहर जानत है। हे बड़की भौजी, ठावे ठाव जहाँ जहाँ बटली बटुला अरतन बर्तन में दूध धरा है, कुल का खोवा मारी जाई। हाँ, हाँ, बहिनी, कुल का खोवा मारी जाई दादा, कुल का खोवा नाई मारी जाई तो बे भरे लागो गोझिया तो घटी घटी जात है। हर साल देखत ही बड़े मंगवैया आवत है फगुआ मा, जे दुआरे परे अइहे तका पानी धानी दई जाई। हमें तो लागत है सो ढेरे खोवा मारी जाई। ओ, यसो ढेरे खोवा मारी जाई। पूछो जिज्जी से, हर साल है ऐसा हमरे लोग 10 किलो, 15 किलो दूध का खोवा मारा जात है कि नाई जिज्जी? हाँ तो बहिनी, वैसा नाई आज तक कुल ससुरे मा निपकावा जात है, सह घर चलाए जात है। होई बुढ़िया कुल मुहा कुछ कह डारी बड़की माई। अरे जो न जियवे ससुइये है, उन्हन तो आठ रोज से काली चाह पिवा पिवा मार डारत ही, या खोच चाहियो नाई डारे दिही ऐसा दूध बटोरी दलिद्दरिनियो लोग। अजिया सासु लोग का गेर में हरदम लिहे रहती कोइली। काहे ना लिहे रहे? अपन ससुइये तो तनिक कुछ है ठीक ठाक, लेकिन दादा जौन बुढ़िया अजिया ससुइये है, उन्हन तो भूजी के बहावे लायक ही। देखो भौजी लोग, अम्मा का कहती बा हमरे। हाँ तो उन्हीं लोग का तो कही तो कोनो डर पड़ी है। 10 रोज से दूधवे बटुअरत है सब, यह बर्तने में, वह बर्तने में, चाहियो नाई डारे दी कहियो। हम तो कुछ नाई जाने, जैसे गोझिया बनी एक डब्बा लई जाब अपने कोठरी में धई लेबे, निकार निकार 12 बजे राती का मर्दे के साथे खाब। ए दादा, कोइली का पहिले एक डब्बा हिस्सा लगाए दियो दादा। आई केहू लगाई ना बड़की माई, तो ऊ करकच करब चाहे देखियो। ए दादा, कैसन करकच करबे कोइली? हे आया बही, एक्को कराही खोवा नाई मारी गए। यह लेवाई छोटकी काकी, तू नाई जानत ही छोटकी काकी की खोवा चलावे में टाइम लागत है। अरे तो लागत काहे नाई है, हम यह सोचन कि केन फारवट आही तू चलाई भय हुआ एक कराही। हाँ, फारवट आही तो बहाई दी बही जे कुल नहीं। देखत ही जीजी, इतना कहन है, और ही कत्ती इतना सुनाइस। का सुनाइस छोटकी काकी, मने का तोहरे घाव लाग गए, इतना तो कहन है। अल्लाह जीजी बताओ, जौन जौन करे का हमहू करवाई ली हो, कोइली एकरे मुँहे नाय लागे लायक है। अरे तो तुहे तो अपने अखिए से देख लेक चाही कि अभी ठावे ठावे इतना जगही दूध धरा है और हर कराही में धिकल जात है तो कैसे खोवा तैयार होई गए? तू सोचती हो यहाँ जे जे बैठा रहा सब सत्यारे रहा नहीं? ओ सत्यारे को तो नाव नाई लिहन ललका जीजी। अच्छा ये बहिनी पहले सुनो हो कोइली के समझाई दे दो तब बहस करो सब है। ये कोइली। हाँ बड़की माई बोला। सुन, जसस कराही का दूध तोरे कम होत जाई खौली खौली, ठीक है? ओसस उठाए उठाए बटुली के दूध, भगवान के दूध जौन ललकी के हथवा मा बाय, कुले करहिया के दूधवा जसस जरत जरत ओराई घुसकी, तसस वहिम डारत जाए और यक्का लागे चला रहा खोवा। हाँ जीजी, हो गुना नीक है। तुहसे तो नाई बड़की माई कहत ही, चलाई तो हम है। अरे तो यह तो बड़की जीजी कहती है कि जसस दूधवा करहिया के घुसकत जाई तसस अटली बटली भगवान सगवान दूध डारत जाए और करहिया मा। तो नीक नाई कहत ही। एक साल दादा हमहूँ ललका जिज्जी खुआवत चला आए रहन, बड़की जिज्जी के तबीयत खराब रहा, हुआ सहा जिज्जी तोहरे? हाँ, हाँ दादा, हुआ सहा। अरे जिज्जी, तो एक कराही जब चढ़ावा गए, तब फिन से दूध उलदा गए, तब दूसरका लेउआ चढ़ावा गए। और यह गुना पहिले लगाए गए हो तो कितना नीक रहा। अरे तो का यह गुना पहिले लगाए गए हो, जब जनते नाई रहो तब का? वह मने ऐसा करा गए हो तो। अरे दखिनहा भौजी गजब ही बीती बात, ऐसा करा गए होत, वैसा करा गए होत। हे चाहे भीगे रे तोरी चुनरिया, चाहे भीगे रे तोर चोली, खियलब रे हम होली। ही हा, ही ही हा, ही ही हा, ही ही हा। ये तो कोइली रही रही मस्ताई जात ही। तो का करी छोटकी काकी, बिचवा बिचवा मा होलिया याद आई जात है, बस कहन लग गाई। रही रही हौसला आई जात ही रे। हाँ, रही रही हंसा जात ही, त्योहार है। ए भौजी, हमारे जीव लड़कवन में लाग है ना, यही में से एक खोच एक्के गिलास दूध दे देती तो नीक रहा, कह नाई पावत रहन मारे डर के। ए बड़की माई, तब्बे दतुला बुआ जुगाड़ से बैठी ही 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 दाँत चियारत हिया। ये अपने लड़का के दूधे के जुगाड़े मा रही। हे भौजी, काव कहत हू, देबू? अब बहिनी, लड़का के बात आई गए तो जा दादा उठाए लाओ गिलास, दे दी एक गिलास, और का करी? अरे बड़की माई, जो नाई दे देबू तो जाए के अपने माई लोग से बस चुगली करिहे कि दिही नाई। कोइली तो और हम एकदम चुंगलही उंगलही जानत बे हो। मने देखत हू भौजी लोग, मने कब्बो चुंगली चपाटी करत देखी, जर कहती। काहे नाई, मौका पाई के तो करबे करैलियो। दखिनहा भौजी देखो, पीछवा से नाई पटरियात रहा, अगवा से चली आई। अरे तो कौनो मुँह निहारे आहे, आहे हथवे बटावे, जौन हम्मे करे लायक रही तौन करब अब्बा। ललका जिज्जी वही दूध के जुगाड़ में बैठी रही है, हम जानत रहन पहिलवा कि वही कुल के जुगाड़े में है। इनके लिए फ्री है, हमरे लोग का खोज मन कहि दे तो नाई पाइब। काली चाह बुढ़िया 8 रोज से 10 रोज से बनवावत बा, कहि तो दीस कोइली अभी नहीं मुँह पर। नीक करिस ललका जिज्जी कोइली मुँह पर कहि दीस, अब जाके देखा महतारी चुगली करी है, करती नाई। दतुला बुआ बड़ी जुगाड़ी हिउ तू। हम्मे तो कुल मिला जहाँ तक लागत है यह बड़की माई चलाए घर चलत है। तब और का, बड़की भौजी के चलाए घर चलत है, नाई तो तुहा वाल पतुआ रोज दूध ना ना चाही मा पीतू तो कैसे इतना दूध बटुरत? अब फुसलाओ ना दतुला बुआ तू बड़की माई का। का फुसलावा का, सही तो कही था। भौजी, बड़का गिलास वाला ये कि छोटका, मने केतना दे देबू? बहिनी, पिए भरे का लई जाओ दादा, केतना दे दिया भाई? वैसे जानो तू गोझिया सोझिया मा खोवा ढेर रहत है, तब्बे ठिकात है। एकरे दाई अजिया बूढ़ा लोग जौन ही नाई रखी है। अब्बे देखा हमरे लोग जब बतनी भर लेवे लागी तो देखा। कोइली, लड़कन से पटीदारी कम कर तनी, तोरे होई है कहियो। जब होई है तो देखा जाई। अबही ना हुआ था। अरे कोइली, नीचवा खुर्चा करी, अरे नाई तो लागी का चबदी जाई, एक साल हमसे ऐसा चबदा रहा। ए हाँ रे, अरे चलावा कर खुर्चा करिए ना, अरे ददई बूढ़ा है, आई कब्बे जो तो लागी गा दूध तो देखियो कौन दसा अब करिए बूढ़ा लोग। भौजी, गप्पा मारे में कोइली खाली आगे बाय। आ बहिनी, जाओ तू दादा गिलासा ला, तोहरे लड़के तनी भर दूध दी, नाई बहिनी झगड़ा बाज जाई, खोवा खोवे रह जाई। हाँ, ले जा अपने लड़का के दूध होई, सबका काम कराई दियो। जाइत है, जाइत है।